ई देखत है, तू देख। ई देखत है, का देखत ही? का? आ? ई देखत हौ, हम रच खात हौ, हम देख। रच के देखत ही, रच के देखत ही, पूरा देखत ही, बहुत जल्दी गोबर काथी उठावा पहले। एक एक काम लगाए। का एक एक, का एक एक, एक, हाँ? अरे। बटोरा काथी, बटोरा, बटोरा बहुत जल्दी। का मारत बाटे? मारत बाटी तो हाँ, ढेर, ढेर। अरे हाँ, ढेर, ढेर ना। बटोरा हाँ, काथी। हाँ, चला। कब जाके अथुआ होई? हाँ? गोबर ओबर कब अथुआ होई? दिमाग ना सही रहला का तोहरा? अरे, अच्छा, तै घरे में रहो। हाँ, तुम घर में अरे, जल्दी जा, जल्दी से गोबर रखते के हुरहार के तू आज खाना पानी बंद कर, समझला ना? दिगाड़ू जौन बैठल बैठल ना तो करा। सवेरे सुबह आए, एक एक काम अड़वाए। बोलबा तो मारो मुँह फूट जाई अब फट। सवेरे उठे, चाय बना, इनका काफी दिए, तो ओका खाए, पकौड़ी बनाई दिए, ओका खाए, दुआर मार बटोरा, जाए गोबर काढ़े। अपना जब आए, ये काम ना कर सकत बाटे। कहाँ भी चल जा। जात बाटी। जात बाटी। के काम लगाए बा तू सब। का हो, का फट फट क आवाज के साथ रहा घर से? के आवाज आवत रहे? ए, देखत रहा, मैं झांकत रहा, पता न का फट फट जैसे मारे क आवाज आवत रहे। ई बता, काहे झांकत रहे ताई? हम ही खड़े देखत रहा, फट फट आवाज आवत रहे, जैसे कोई मार खाता है। कौन आवाज आवत? हम तो ना सुनत है कौनो आवाज आवत है। मार खाए का? कौन निशानी लाग पतो देखात बा मार खाए है? हमार मेहरारू इतना मानत है, हमें हो सबेर 4 बजे हमें चाय दे देत है, 8 बजे हमें एकदम परोठा डंडा भुजिया दे देत है। अब का साहब मारे के आवाज आवत रहे। गइला हो? आ? जात बाटी। जा जल्दी गोबर उठावा। तो कौनो काम ना, सूंघत रहत का हमार घर? हम जात रहे ऐसे जने घुराओ खिए तब देखत है फट फट, हमका पूछ ले का हुआ है। नहीं, जे, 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 हट जे, हट जे। ये सूंघत सूंघत चला आवत है, लागत कौनो चक्कर ओकर तो ना तारे। गोबर उठाई। इतना बेला होइ गेल, पता नहीं, हाँ? बतावा, आधा घंटा गल हम पता नहीं गोबर पानी उठौने कि ना उठौने हैं। गल हो कौनो नानी माई से बतियावत है, मेहरारू खुदे बाला ने मेहर बसुअन की नहीं, जहाँ खड़ा हो ना, बस बतिया रहो। और भौजी, और चाची, और काकी माई करत रही हैं। काकी माई खाली आग लगावे बिना है। चलत ही देखत ही इनका कवन बेला होत हउवे। गाय गोरू की बेला हो गइल, ए समय गाय गोरू लगावे के ना दी, इनका गोबर नदी गाड़ू उठत हउवे बारह पुरुष के। इतना हावी होई गे मेहरारू न, इतना हावी होई गे न, चाप घमा खटावत बा। उठ सबेरे ला दनादन, ला दनादन, ला दनादन, एक पैसे का अपनो काम करत नाय। खाली वह लाली लिपस्टिक लगाए लगाए, 20 ठे छुछेड़ा आए जइहें सबेरे सारे, उन्हन एक देखइहें। एक एक काम लगाए दे, न कोए डारे, न गोरू देखे, न खाना पीना बनाए, साला गोबर उठावे, इतना नरक बा बतावा। साला गोबर उठवाई, खाना बनवाए, चाय बनवाए, काफी बनवाए, मेहरारू आए, कौनो फायदा ना आए हमें। अब एका सारे के सरवा छुअत के एका उ लागत बाटे। का जानी कैसे एका उठवाई। अपनो इनाय के चली गोबर उठवाए पाथ ले, अब एका सारे के उठावे के मना इन कहा हमार। उठा ले नाय तो भाई आए, वो सरवा घिन्नात, इतना घिन्नात, इतना घिन्नात। के घिन्नात, हाँ? के घिन्नात, हाँ? कब तक निकल है तू? तोर समझ में ना आवत हवे? अब इन तोर गोरू चौका सबका नादी लग गए ना। ई देखत है, तूने के ई देखत है, का देखत है? का? आ? ई देखत हौ, हम रच खात हौ, हम देख। रच के देखत ही, रच के देखत ही, पूरा देखत ही, बहुत जल्दी गोबर काथी उठावा पहले। ई तै ना उठा सकते। पढ़ल लिखल हम गोबर उठावे, तोर में गवार है का? अरे तू पढ़े लिखे तो एकर मतलब गोबर न उठौबू, ना, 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 गोरू ना। कोयर न डरबू। इतना तो MA, BA, MSc, MSc, BEd, सब गोरू चौगो गोबर पानी करत बाटे न। तू पढ़ लिख लिए हो, रच के दुई अक्षर तो तू गोबर पानी न उठौबू। तोर इतना गवार तो ना है, रच के दू अक्षर पढ़े में समझल करा, दू अक्षर, एक का दू सिग्नेचर कहाँ से कहाँ इंसान के ले चला और गोबर उठा लेक्चर के कम दा। ई गन्हात बा देखा तो ये तो कैसे उठाई? बताई गन्हात है, एक खोपड़रिया एक फोड़ दे तड़ाक दे, समझ में आयल कि नहीं? उठा बल्ले गोबर। अइने बहुत मर्द बना है अपने आप के ही। अपना ना उठा सकती ने। अपना ना उठा सकती। रे मोरे राम रे राम। ई साला कवा के बियाह के गए फंस। इतना दबंग मेहरारू अबे तक का देखे कहला है? ना आई। का कहला है तू? कुछ ना आई कहे यार। कुछ ना कहे। काम करे। एका फेंक देते ना आई। फेंक दी? ओए भर के ना खचिया सुन तो ओकरा बजा। वहीं फेंक देबे उठा के, समझ में आयल कि नहीं? तोहार माई देखा गलन कितनी बड़ी बड़ी हकले रहनी, बहुत धंधा सेठ के बनत रहनी नहीं, का करे लेके अइली है तब? काहे चली आए ताई? देखा अइली है, कब के निकरल है, कौन नानी माई? नहीं, जा, जा, जा घरे, हम उठाए के आवत है, जा घरे। बहुत जल्दी कहा थी आ जाया, नहीं तो हमसे बुरा अब आज देखे कितनी बेइज्जती होए। के देखी, बड़ा इज्जतदार के है, ये बतिया वाला के बड़ा और आरी बगल वाले जो देखत होए तो का कहे कि क्यों का कहे? उठा के गोबर सब फेंक दे, मार दे, दोहर जाबा। ले जात है, ले जात है, बड़ा ही ना ले जाती।